धन्य भागी जमीनिया हो, जहाँ होली हमनिया। धन्य भागी जमीनिया हो, जहाँ होली हमनिया। इस हमनों में शंकर विराजे, संग मा ले आए गौरा रनिया हो, जहाँ होली हमनिया। धन्य भागी जमीनिया हो, जहाँ होली हमनिया। बचवा, बहुत अच्छा दिन है, सावन का पहिला सोमवार, बड़े शुभ मुहूर्त मा गृह प्रवेश कराए के कथा सुनत हिउ। हाँ तो है। हे, हम तो कटोरियवै भुलाई गएन दादा, चनामिरतवा केहमें लेबै? अरे हम फाइबर एक दुइ गिलास लाए बाटी, एक ठो तू लइ लिहो। हे, होसवायु तो हमहू होसाई गएन हो, हम भुक्कवा केहमें लेबै भली भाई? अरे भौजी, जौने थरियवा में पंडित जी का सिधवा लाए बाटिउ, वही मा भुक्कवा लिहे जायो। हे अम्मा, आज त एक ठो भजन गाई दे रिया, अइसन दिन ना आई, तोर बिटियवा देख घर बनवाए लिहिस आपन। अपना बनवायु हो बहिनी, हम तो सोची तहार बुढ़ऊ बूढ़ा बनवाइन है। नाही पंडित जी, हमरे हसबैंड के बल पर बना है। ये काहे बहिनी, तुहू तो आपन लगायु है। अब तोरिया के थुक चाटे कहूँ पियास बुझत है, केतना रुपया कमाइ लिहे रहन प्लास्टर ओकरा भरे के नाई कमाए पाए रहन, वो जौन कहा ब्यूटी पार्लर से। अब आपन यहर ब्यूटी पार्लर चमकाई, बढ़िया कमाई होई। अरे का करी भौजी लोग, एतना पछिताइत है कि अगर छोटइये पे पढ़ लिहे होइत ना तो यही कोचिंग सेंटर खोल लीत। कथा संपन्न है, एक भजन गाय लिहे हू, चार भजन और शुभ कइ दो थोरे थोर सब जनी। अच्छा पंडित जी। पंडित जी, जब कथवा खतम कइके अपने घरे जाए लगा जाए तो तनिक हमार हाथ देख लिहा जाए कि हमरे नक्षत्र मा विद्या लिखी ही कि नाई। अरे बचवा, अब का करबू विद्या? अरे पंडित जी, वही बिटियावा के नाव इंग्लिश मीडियम मा लिखाई दिहे बाटी, तो सोचित है कि थोर बहुत अपना पढ़ा करी तो केन मने विद्या अगर लिखी होइहै तो आवे लागी हमरे। अच्छा ठीक है, ठीक है, देख लियब। पंडित जी, हमरे लिए एक परेशानी है कि हम ऑफिस चला जाल करी थे तो लड़किया का के पढ़ावे वाला नाहीं मिलत है। अरे भला भा कवन परेशानी है, हम हई नाहीं। अरे जानत हो बहिनी के पापा, अरे कमेंट आ रहा हमरे वीडियो मा कि जुगुर, अरे प्रीति बहन को पढ़ाने का बड़ा शौक है, अभी बेचारी बहुत कम पढ़ी लिखी है लेकिन कम से कम इतना तो करती है कि अपने बिटिया को पढ़ाने के लिए परेशान रहती हैं। हाँ हाँ ठीक है, कम से कम कोशिश तो करत हू तो सब खुश होइहैं, यही नाते कमेंट करत होइहैं। हाँ तो है। हे अम्मा, अरे त गावा, आज तोका गावे के परी। सुबह कर नहीं कुछ होइ जाए हमरे घरम। आज तो हमार भवे बहिनी कंगर का कुरुलोसिया चल बोलिहैं फोनवा में। का बोलिहैं का? अरे भला भाई, तू तो जान पर बहिर होइ गा हो। कुंगुरा चुकुलो रोशन। समझो कि अबही नाहीं समझ पायो। अरे उहे जौन कांगुरु कांगुरु कइ के बस सुलियचन लगाई दी लागमा कुंगुरा चुसुलेसन। हो, हाँ, हाँ, समझ गयन, कंग्रेचुलेशन। हाँ तो है। कंग्रेचुलेशन कहत के जान परे तू पानी में बुड़े तिराए लागइलू। अरे कम से कम कोशिश तो करी थे। सुखिया नाई बड़ैया होत है बिडौआ मा कि कम से कम बहन जी मेरी प्यारी दीदी कोशिश तो कर रही है। केउ बुआ कहत है, केउ दीदी कहत है, केउ बहन कहत है, और जे हमें दीदी कहत है तेकर तू जीजा भयो भला भाई। चलो ठीक है, तो अच्छी बात है। अरे तो का भे कहूँ जीजा बनाए मा बुराई थोड़ो ना है। अरे तो जे फुआ कहत है तेकर फुफ्फा भए भैया। अरे हमार भवे, हमार बहिनी, हमार माता पिता आज हमें बधाई दी हैं। चाहे देख लिहो इहो कमेंट में आई कि दीदी बड़ी सुंदर लग रही हैं। अरे बहिनी सुंदर तो हइये हयो। आप लोग गावा बजावा जा, हमरे बहुत तेज भूख लागत है। बस बस पंडित जी, उहो सुबह होई जगनवा बजनवा थोरे का करे, बाद में चली था आपका पूड़ी सब्जी खीर कुल परसी था। गाओ रे अम्मा गाओ। अरे बहिनी, हम कहूँ गाइत बजाइत ना, आज तू हमसे गवा छोड़बू है। अरे चाची, आज इतना खुशी का बात है, गाई दो दुई झुआक। हम बालक नादान, हे माई भगति न जानी, भगति न जानी माई अहिर्या बालकवा, अहिर्या बालकवा माई अहिर्या बालकवा। अरे पूजावा करेला सुबह शाम, हे माई भगति न जानी, हम बालक नादान, हे माई भगति न जानी। हे अम्मा, तैं ई काहे कहत हे रे कि हम बालक नादान? त बालक थोरो ना होसु, त लेडीज होसु, मेहरारू रिया, तोका ना यस कहे के चाही, हम बालक नादान, मोई मोरी भगति न जानी। गाय दियन बहिनी जैसन आवत रहा। अरे प्रीति, तू ही छोटका भजन एक ठो गाय दो ना एक टोक। हूँ का शुभ करे के चाही, तोहरे तो घर बना है। हाँ हो जुगु, चल प्रीति बहिनी गाओ। हम तो गइबा करब, लेकिन आज एक टोक बहिनी के पापा का गावे के परी यह खुशी वाले बात मा। वीडियो देखे वाले कब्बो तहार गाना और तहार आवाज नाई सुने हसे वाय हमर के बहुत फोन कइके हमार गाना सुना लो फोन में। अरे हम फिर कभी बाद में सुनाई देब। ए बहिनी, एक ठो और होसाइयन गाई दी। चाची मनसाई गई हो गावे करती। हाँ, कि तो गौते ना रही, कि तो औरो गई हैं। का भाई दादा, गाई दे चाची। गाओ चाची, गाओ, कहाँ पुराने गाना सुने के मिलत है। आओ गाओ। काली माई, हमरे हिरदय में बासा मैया काली माई। हे सूरा हे पंडित जी, पंडित जी हो, पंडित जी के राही रहो। अरे बचवा, हमहू मनइये होई। तब तो भीमन भैया रिसियान रहे आपके ऊपर। ये रहाई दो तो का भय, मन तो सबके मन हुए। तो काहे हंसे पंडित जी? ये बहिनी नाई निक गए हुआ, यही मारा हंसिन है। नाही, नाही माता जी, उ बात नाही रहा। होई गा बहिनी गनवा बजनवा सबके? अरे अबहीं एक जगह और जाए के कथा मा, वहूँ गृह प्रवेश है, आज यह दिन चलत है। अरे तो 1 मिनट रुको, हम बिना शुभ करे नाई उठब। हाँ, कह दो बचवा, कह दो शुभ। छोटा सा घर है ई मगर सब एक पसंद कइ लियो हो, बधाई हम दइ दियो हो, बधाई हम दइ दियो। हाँ, हाँ, बहिनी, काहे नहीं क्यों बधाई दिए, सब दिए। हाँ, तो है।